निकरत तो हाँ, हाथ कल्लाए लागिहैं, चलावत चलावत भाई की निकरत यहाँ, पीबो न करत जात। अरे, ई का बा, टमटरवा में तो पाला मार जात है, लागत है लौंडे सही कहत हैं। हमरे मरेन के बाद हमरे लड़के बच्चे खइहैं का, हम तो हमरे नसीब में होए ना कबो। ठीक है, वैसे ठीक है, एक आध ठे चीखे को मिल जात तो ठीक है, लेकिन कौन बात। दादा जय राम। जय राम। और के का देखा था भाई? टमटरवा देखा था और का टमटरवा देखा? पाला मार देता है। हाँ, पाला तो मार देता। के सिया? उ कौनो काम से आए ही। कौन काम है? ये ता पैसा दे, हम कहें 2000 रुपया दे दी, ता कौनो चीज अटका उटका होए, हम कहें लाओ दे दी पैसा। अच्छा ठीक है, बहुत सही करे बचवा। ला। पैसा के बहुत जरूरत रही, बिजली के बिल जमा करे का है, ला दे, ठीक है। गिना दी? हाँ, गिनाए है ये दे। ठीक है? ठीक ये जा रहा है? हाँ, हाँ, ठीक है। दादा, तू तो एकदम जमाए हा। जमाई ही, टोना वोना लगावत हा का? तू तो 16 साल के लौंडा फेल करे हा। चाहत का ऐसे फटीचर बन के टहरी? अच्छा, तो हमू चलती का मामा घरे? ठीक है, चला। का यहाँ डार हिलउबा? तू उल्टा हुआ बोलता हा। तो फिर जा घरे, हमू चली, काम है, चला। जय राम। अरे, ऋषि बेटवा, ए ऋषि बेटवा। का बाबू? का? कुछ ना, ये पैसवा देता ही रहिया, रख दे, हाँ। पैसा? हाँ। किस पैसा आई? अरे, बिजली के बिल जमा करे का है तो। अच्छा। हाँ। ठीक, ठीक, आ जा, जमा कर दे। कहाँ जाता आप? जाती इसी देखे जमा होत होए तो जमा करे, आओ पैसे लेके जाओ फिर। ठीक है। हमारे रखे रहा लेकिन। ठीक है, जा फिर हम सोनी अलमारी को रख देते हैं। हाँ, रख दे, हम जाती आओ तो लेके जाओ। ठीक, ठीक, ठीक है। ठीक। ये क्या करता है? तोरे लागला है, का कौन सिखाए आप, मने का का गटे सब जब दबा दी, मर मुरा गया। अरे गटे दबा बेटी जान है हमारा है, कहीं खाएगा। ठीक है। गला तोरे लागला है, मान अपने मोहन ठीक है, बाबू ना करे, जो मूड खराब ना कर, जा तुम घरे, हम आई देख के आई। जल्दी आ ना, खाओ ना मिले। ठीक है, जल्दी आओ। ठीक है। ले बुढ़ऊ, जा, तुहूँ जनबा आज का होए। इनका सरो हमरे हवाले करके गए पागल ऊपर। इनका देखे ना तो हमार खून खौला रस के ना, मकान मार मूर के इनका फेंक दी, जहर दे दी। लेकिन जहरो दे देब ना, गौना वाले ही सोचिहैं सार अपने भैया जहर दे दी इस पगले का। देखा कोनो ऐसा काम करी कि घरों से भाग जाए, बबुओ भगा दिए, और गौनो वाले हमें कुछ न करें, कहूँ जाके मर जाए, ताकि एके पूरा जमीनिया और जौन खेतवा बारी एकरे नाव आया था, ओका हम ले ली। लेकिन कौन दिमाग लगाई ऐसा कि काम हो जाए हमार? दिमागो मार जल्दी ना, का करी एकरे साथ में? जहर दे देब तो फंस जाब, जेल जाए के पड़े। हाँ, एक काम आए, आइडिया आए। जौन बाबू देहे हैं बिजली के बिला, ओकर चलते इनका सरऊ जेबी भर के कह दे, बाबू देखा चुराए हैं, बाबू भगइहैं इनका घरे से। अब भगइहैं, जब घरे जइहैं तो उधर जाके धमका उमका भगा दे, कहूँ साथ जाके पागल सागल मर जाए, एके पूरे जमीन वमीन हमरे ना हो जाए, करोड़न में खेला। हाँ, ई सही रहे, ऐसे करब इनके पगलू के साथ। अब इनके जुगाड़ हम करते, तबले बाबू जबले कुआं सही है, तबले कोई अब जइहैं आइए, तो पहले ये करी। पौड़ी का पकड़ो ना, पौड़ा रहा, कहा पत्ते गोल करके तुम दिखा के लाए ना, और तुमका बताओ। अंदर अब तोहार इहाँ रहबो तो ना होए, अब तुमका सारे भगवान ये तोहार सब ले ले, वो में जनता ना। आज तुमका पता चले हम के यही साले, मार के तुम्हें देखे ना, वहाँ खून खून खाता दबा दे, लेकिन मजबूर है साले, तुम्हें देख के ना, तुम्हें बता दे। जय राम दादा। जय राम, जय राम। कहाँ जात रहे दादा? तो क्या काम से जात न, काम ना हुआ ना, लड़गड़ियो बांधा तो का उठा पटक दे। अरे हमरो काम बा, तो बा कहाँ जात रहे? अरे जाते हैं, बिजली बिल जमा होता है, पता करे होता है कि ना। अबे हम जमा करके आओ तो जल्दी जाना, बंद होए वाला है। होता है? बंद हो जी। होता है? हाँ, हाँ, जा जल्दी। चलो ठीक है, जा हम जाते हैं। जय राम। जय राम, जय राम। कहा नींद पूरी उरी भय? अबे ना पूरी भय? और सोबा अबे? कहाँ गए ऋषि? सुना जनता? ई का है? धर्म बाटे? बोलाओ, कहा जिया तेज है, बोलाओ का। चुप। तो कहते इससे बोलाओ, बोलाओ तो ना। ऋषिवा, ए ऋषि बेटवा, ऋषि बेटवा। कावा नरी फाड़ता, कावा? नरी ना फाड़त है, जौन पैसवा दे रहे, लावा जाई जमा करे, जमा होता है। होत या जमा? हाँ। बिजली बिला? हाँ। ठीक है, लावा, ठीक, 1 मिनट रुका। हाँ, लेके आवा। खाना वाना खाया? लेटरिन वेटरिन गया? और? क्या बात है? खाना के बनाई? तू कर भैया? बाबू। हाँ। पैसा हुआ ना ना। का होई का? अब हम का जानी, अलमारी पे रखे रहन, हम ना जाने। ये उठ के गए रहे, ये तो ना पता ना उठा। पैसा ले आऊँ वहाँ से। हाँ? ये तो का कहीं, ओ, ओ, ओ। ए बाबू, गए रहे, गए रहे अलमारी के, गए रहे, हम देखे नहीं। गए रहे अलमारी के ना? ना गए रहे, हाँ? ना गए रहे। गए रहे बाबू। कहाँ तई ना गए रहे? ए, ई जिबियम का बा? ई जिबियम। या, काटा गाना आ रहे देखे? ये कहाँ निकलत है? एक, दो, तीन, चार, या 2000 रुपया। ई तो हमरे रुपया जौन तोका धरे के दे रहे हैं। ला अपन रुपया पकड़ा और इनका चोरी सिखाया, ऐसे तो आज नाक कटा लेंगे। हम सिखाए चोरी इनका भैया, हम कहें कि तू चोरी करा? सिखाए नानो के कैसे करता है चोरी? कैसे करता है रे चोरी? पूछत का हुआ, मार के इनका घरे से भगाए जा। चल। भगा जा। निकल। और सुना, अगर इनका बढ़ावा देबा, हाँ, तो तोहारे बदनामी होए, ठीक है ना? ठीक है, इनका बढ़ावा ना देबे, ठीक है, जाते हम पैसा बिल जमा, बिजली के बिल जमा करे। हाँ। तू जा देखा, ओकर सारे खाना पानी ना देहा। ठीक है, खाना पानी ना देबे। भला ही ना देहा। हाँ। जब ले हम आउब ना। हाँ, ठीक है, जा, तू जमा करके हला ना देबे, इनका गोड़ तोड़ देब, जा। गोड़ तोड़ दे। हाँ, जा। भले आए, अब मौका मिला, अब यही गेम खेले के मौका मिला है, यही पर इनका हम मारब। अबे चलते छुरी उरी दिखा के भगा देब। अब बाबू कहे ना, कहे ना, अब ये बहाना मिला, अब मैं इनका गलतिया अब बचा दे। उआतिया तू हियाँ, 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 सुन, सुन। उआतिया पगलू, कपड़ा मुँह को ऐसे दबा के मर जा, वो गच्चा। गोड़ कैसे पकड़ते रे? सुन पहले, सुन, घूम सारे, तोरे से भाई नारायण का, जा सारे, कहूँ टिरेने उरेने करे, मर गया सारे। ते सुन, देखत है रामपुरिया, अबे रुका, रुका। देखत है खतियारिया, देखत है, हमें जानत कितना बड़ा कसाई है ना? काट के, बोरा में भर के, तुम्हें फेंक देब। तोहार बोटी, बोटी फेंकवा देब, पता नहीं चले। सुन पहले, हमरे घरे उभी आत पर, हाँ? हम ये मौका लखत रहन, तू का बाबू घरे से भगाओ, हम मौका पाई, चौका मारी। ए, ना क्यों ना रपई, अबे घुसेरा नहीं, पेटवे में घुसेरा। यहाँ न, ते हियाँ उभी आ चुका हमरे घरे। अगर ते सुल्तानपुर पूरा जिला भरे में या कहूँ दिखाई गया ना, तो काट के फेंक दे, सारे पता न चले। चल, बक सारे पागल बा। तोरे ऐसे भाई न रहे सारे, हम ये चाहते रहन हमरे ऐसे, तोरे ऐसे एको भाई न रहे सारे। ठीक? यहाँ अभी आज के बाद घरे, यहाँ तू हमें एरिया में न दिखाया। गुंगाऊ, ना तोहर जबनिया आपकी, ई, कट के आपकी तोहर कटैया काट दे। भाग, भाग, नियर भाग, भाग। अरे, नियर भाग। क्या रे? ये मौका लगते रहन। चांदी है ये, अब तो हम बनब करोड़पति। सरऊ गुंगाऊ। देखाऊ ना, एक काट दाऊ सारे। अब बाबा पूछे तो कहते, "सरऊ टहरत हुई है।" होइगा काम, अब तो बनिन करोड़पति जिंदाबाद। ऋषि, ओ ऋषि बेटवा। हाँ बाबू। का बाबू, आ गया? हाँ, आ गया, जमा हो गया। जमा हो गया? हाँ, हो गया। चला, कुशल कल्याण से बियाह ना पड़ा, जमा हो गया। हाँ। और कहाँ का पगला ना देखा था? भगा दिया, वो भाग गा। कहाँ भाग गा? हम ना जाने, तू वही का गौना में आ जैसे तू घर में रहा, देख ना पाए कहाँ गा। अरे तू कहा जा, जा, ओका हम कहे, ठीक, देखा बाबू, छोड़े यार, तब उनके समझ में आए, भले ना आवे, एक आध दो दिन नहीं है, समझ में आए। अरे वो तो हमारे जिगर के टुकड़ा, तू ओका छोड़ दे, हाँ। और आ गई बाबू, तू घबरा क्या, क्या, चला, तू खाना वाना खा। हम ना खा खाना, पहले ओका लिया कर। अरे चल बा, गदारे ना, ना खा, चला, हम खाना खा पहले। चला। खाना ना खाएंगे, हम देख ले, बोलता है। यार, ई नदिया में कौन जात बा? जाड़ा के मौसम चलता है। हेलो, हाँ रुका यार, एक नदिया में जाता है, देखी तो के आ जात बाटे ई। अब रुका, फोन करते तो लगे, ठीक है? देखी तो ठंडी के मौसम चलते है, जड़वा में कहाँ जाता है नदिया में? हाँ रुका, अब फोन करते, ठीक है? कहाँ? पहले अरे आवा। फोन में बतियात रहे, काफी देर से देखत है तू उई उई करता है। का भा? समझ में ना आया, इसका कहा था, फिर से बताओ। चला भैया। हाँ, हाँ। अरे नहीं यार। झगड़ा हो गया घर से? कैसे? भैया से? अच्छा, अच्छा। भैया झगड़ा हो गया। तू नदी में मरे जाता? काहे का? हाँ, हाँ। हाँ। घरा कहाँ बात है? घर है ना? बस मारन का है? चला यार तू हमरे यहाँ, चला तू हमरे यहाँ। बात समझ में ना होता, चला हमरे यहाँ बतावा।